वीडियो को लास्ट तक देखिएगा, बहुत मजा आएगा। जुगनू। का चाचा? कहाँ जात है भैया? ये साइकिलिया हमें दे देते, हम पैदले जात है समधियाने। अब 1 घंटा में लौट के आई। चाचा, हम चक्की में जाती पिसान आने, हमरे घरे पिसान ना बाटे। अब हमें बे 1-1.5 घंटा लागी भैया, लौट के आवत है, त पिसना जाए लेत आए, हमें तनी बहुत जरूरी बा। चाचा, पिसना ना लेके जाब, तोहार मेहररुआ हमें बहुत मारी। अबे दे दे यार जुगनुआ, बहुत परेशान है, हम पैदले कब तक पहुँचब? कब लेके अइबा? अब लेके आवत है 1-1.5 घंटा में। ठीक बाटे, जल्दी लेके आया। ला भैया। और का रे भैया? मांगे की साइकिल है। पालागी बाबू। खुश रहो भैया, खुश रहो। और बताओ का हाल बा? और कुल ठीक ठाक बा। तोहार बाबू कहाँ गए? बाऊ ना हैं, भैया हैं। बाऊ ना हैं? ना। चला बैठा, पानी उनी पी ला। जब तोहार बाऊ हइये ना हैं, तो का बैठी रे भैया? चला आवा बैठा बाबूजी। ए भैया, देखा, ये बहिनी के ससुर आए हैं। पालागी बाबूजी। खुश रहो भैया, खुश रहो। ए झिंगन, जा मिठाई उठाई लाओ, पानी पियावा। ठीक हो। और भैया, तोहार बाऊ कहाँ हैं? बाऊ पता न कहाँ चला गए, बिना बताए था। और सब ठीक ठाक बा? हाँ, ठीक है भैया। ए भैया, तनी आवा तो। का रे? को मतलब दाँत चियार के कहा, जो घर में से मिठाई लेकर पानी पिया, घर में लाके रखे हैं मिठाई। अच्छा, हे ले 50 रुपया लो, जो बाजार से लेता फट से। वो हमका साइकिलिया देवाते हैं ने। आओ, अच्छा, देवा देती, आओ। ए बाबूजी, तनकी अपन साइकिलिया देता, झिंगन बाजार से आवत बा। ले लेता कहाँ, साइकिलिया खड़िया बा भैया, ले ले। जोर ले ले। मांगे की साइकिल है। ले बाबूजी, पानी पिया। भैया, नात बात की सेवा सत्कार तो तोहई लोग करे जाने ला। इतना कुल केला और इमरती और नमकीन लेके आया कि खाए के अब्बे दिल खुश हो जाई। और सब खाली कहाए बदे हो। अरे, तो हमरे बहिन के ससुर है, सेवा तो बढ़िया से करबे करब तोहार। तनी पानी लाओ बाबू। ले बाबूजी, पिया। लाओ भैया। चल भैया, अब चलत हई हम। ठीक बाबूजी, चला। का रे भैया, हमार साइकिलिया? साइकिलिया बेच के कुल लेके आए हैं, जौन खात है। अरे सारे, ई कवन नात बात है? तो ले, हम साइकिल दूसरे के मांग के लाए रहे, अब का दे की?